हमार बाबू खतम होइ गए। बाबू खतम होइ गए? हाँ। ए साहब। क्या हुआ? एकर बाबू खतम होइ गए। ये कहाँ लेके जा रहे हो? साहब, ले जाते दफनावे। इधर कहाँ? गजाइनपुर में। ये लेके कहाँ से आ रहे हो? गौरा से। अरे साला, गौरा में जगह वगह नहीं है क्या? अब का करी साहब, गजाइनपुर में पास बा, वही ले जाता है। साला, कोई हगने बिदा गजाइनपुर जाता है, इधर फूकने के लिए गजाइनपुर में जाता है। गौरा में कुछ व्यवस्था व्यवस्था नहीं है क्या? नहीं साहब, कुल गजाइनपुर में बाटे। अरे साहब, अरे सर। क्या हुआ? साहेब, पेटवा जिन छुआ। क्यों? अरे साहब, हमरे बाबू डिलीवरी रही। लड़कवा पैदा होत रहा, गोड़वे बहरो निकरे, तब ले खतम होइ गए। ऐसा करो, ले जाओ, ले जाओ, ले जाओ। मुंगली ए माई मुंगली, करिहइया के तिरवा से मुंगली। हवलदार बोका सिंह। हाँ साहब। इधर आओ। हाँ साहब। सुनने में आया है गौरा से गजेंद्रपुर में गांजा दारू की बहुत तेजी से सप्लाई हो रही है। हाँ साहब, हमहूँ सुने हैं। ऊपर से आदेश आया है, गौरा से गजेंद्रपुर में और गजेंद्रपुर से गौरा में, चाहे वो बच्चा हो, चाहे औरत हो, या कोई बुजुर्ग ही हो, या नेता, विधायक, कोई मंत्री भी हो, बिना चेक किए इधर से उधर आने जाने मत देना। ठीक साहब, आप आराम करें। मैंने ये कहा था, एक कुकुर बिलार ना हम आवे देब। ठीक है, ध्यान से। ठीक साहब। साला कौन सा आदमी है जो दारू गांजा की सप्लाई कर रहा है? साला एक बार रेडार में आ जाए, फिर उसको बताते हैं दारू गांजा सप्लाई करने की मजा। ओ साहब। हाँ, बोलिए। जैसे कौनो मेहरारू आइ गइन, ऊ चेक करे के बा? औरत हो या आदमी हो, सबको चेक करना है। कहो साहब, जैसे नई दुल्हन आई, ऊ चेक करे के बा? अरे, सबको चेक करना है, मैं बोला ना। ठीक साहब, आप आराम करें। आवा, आवा। ओको मुर्गा बनाई थे, आवा। ए, रुक, रुक, रुक। चढ़ा, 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 ऊपर आ। का बा साहब? रुक, रुक, रुक। ए साहब। क्या हुआ? ए, देख ला इनका, ना हेलमेट लगा, ना कुछ, चढ़ा देतन ऊपर आ एकदम ले जाके। ए, चल गाड़ी साइड में लगाओ। ए, ले गाड़ी। ए, ले। गाड़ी साइड में लगाओ। लगाओ इस साइड में। बस, खड़ी कर, खड़ी कर। अरे, खड़ी करते खड़ी कर। साहब। ओए। साहब, बात हेलमेट। साहब, हेलमेट ना लिए। लाइसेंस? साहब, ना लिए। नहीं लिए? तो फिर इधर किधर जा रहा था तू? साहब, कोल्ला करे। अच्छा, ये बताओ, तेरा घर किधर है? साहब, गौरा। तो साले, गौरा में हगने की जगह नहीं है, जो गजाइनपुर में हगने जा रहा है? साहब, खाए तो अपने गांव में, हगे जाए दूसरे गांव में। ऐसा क्यों? साहब, जौन के नहाई ने। बोका सिंह। हाँ साहब। 10,000 के साले के चालान मारो। ठीक साहब। ए साहब, चाबी पकड़ें। ए साहब, ऐसे जिन करा, कुल्ला बहुत तेज लाग बाटे। जब साले तेरे को कुल्ला लगा है, सरकार बाथरूम दे रही है, तो घर में नहीं हगने का? साहब, ताला मारी रही। ए साहब, ताला मारे रहा, हम का करी, जेब में का रही सरऊ? ले जाओ सारे को, चालान काटो। ए साहब, जाए दे, अब ना आए, जाए दे। ए साहब, बतिया जिन हेरऊ। का साहब? सरऊ, खावा अपने खी, जाबे दूसरे खी खा गई। चल सारे। अरे साहब, का करी, गरीब है। गरीब है, हाथ हमारा मुंह चल रहा भाई। ए साहब, रोक दो, ए साहब, रोक दो। दोबारा इधर नहीं आएगा फिर? ना, कबहूँ ना साहब, उठत बैठे थे, कबहूँ ना आए। साला, तुम मेरे को जैसे लगता है कोई नशा वशा तो नहीं सप्लाई कर रहा है इधर से उधर? नहीं साहब, कुछ नहीं करत है, देखा, का देखा, कुछ नहीं नशा करी। हवलदार। हाँ साहब। छोड़ दिया जाए इसको। हाँ साहब, छोड़ दो। साहेब कहत रहे ने, कुछ खर्चा पानी ना आवे, अगर मिल जाए ठीक है भी। वसूली देखो, मिल जाए तो ठीक ही है। हाँ, आप कहाँ हैं आप? चलो कुछ निकालो माल पानी, जाओ। माल? ई माल पानी का हो साहब? इसका साले को 15,000 का चालान काटो, क्या समझ में आएगा? ए साहब, ऐसे जिन करा। ऐसे जिन करा। एक बार तेरे को कहने में समझ नहीं आ रहा है। नाहीं साहब, समझ लेबे हम। कब समझबा यार? ये चाबी पकड़ और कुछ माल पानी इनको दे के निकल जाना। ए साहब। दोबारा इस रास्ते से नजर मत आना है, ठीक है? कुछ लिए हुए ना यही, ये पेटवा में बा ले कोल्ला। क्यों रे? अरे कुछ नहीं। अच्छा भाग, भाग, भाग साले, भाग। साहब, जाए जाए? जा दे साले को। ये भाग जा। साहब नमस्ते। हाँ, जो, जो, चल। क्या यार, तुम भी कैसा कैसा आदमी पकड़ लेते हो? अरे साहब, हम जानत रहे हगा जा सारी। हे रुक, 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 रुक। अरे सारे, हाँ, बॉर्डर पुलिस चेक करते हैं। अब का होई? का होए? चला बाहरे बाहरे चल जाए, और का होए? अरे ई सारी पागल ही का? बहरवा बहरवा जाबा, वह कौनो देख लेही ने, चाप मार लेही, और गंजवा छोड़ लेही। तब का कही जाए? हमरे तो बहुत डर लागत है यार, का कही जाए? होए जुगाड़ रे। कौन जुगाड़ होई? तहीं रुक, बतावत ही। चुप। अब रे? अरे साहब, हमार बाबू खतम होइ गयन। बाबू खतम होइ गयन? हाँ। ए साहब। क्या हुआ? एकर बाबू खतम होइ गयन। ये कहाँ लेके जा रहे हो? साहब, ले जाते दफनावे। इधर कहाँ? गजाइनपुर में। ये लेके कहाँ से आ रहे हो? गौरा से। ये साला गौरा में जगह वगह नहीं है क्या? अब का करी साहब, गजाइनपुर में पास में वही ले जाता है। साला कोई हगने बिदा गजाइनपुर जाता है, इधर फूकने के लिए गजाइनपुर में जाता है। गौरा में कुछ व्यवस्था व्यवस्था नहीं है क्या? नहीं साहब, कुल गजाइनपुर में बाटे। अरे साहब, अरे साहब। क्या हुआ? साहेब, पेटवा जिन छुआ है। क्यों? अरे साहब, हमरे बाबू डिलीवरी रही। लड़कवा पैदा होत रहा, गोड़वे बहरो निकले, तब ले खतम होइ गए। ऐसा करो, ले जाओ, ले जाओ, ले जाओ। उतर सार, नहीं ते पड़वा से लदा है। का भा, चिकनी वाला ना दिखाता है? ना दिखात ना, बहुत दूर चला आए ही। चला ठीक। गजवा रे? गजवा ले है। हमें दे। चल, एका लेके चली। हाँ। और संझक जब आवे लग जाए, तो एका फिर लिहे चल जाए गड़ारी। बहुत काम चीज बाटे। हवलदार। हाँ साहब। हमको अच्छा एक बात ये बताओ। हाँ। खाली ये साला गौरा गजेंद्रपुर का नाम बदनाम है। हाँ साहब। कल पूरा दिन हम लोग इधर चेकिंग किए, कोई नहीं मिला। क्यों नहीं मिला? आज भी दोपहर हो गया, फिर भी कोई नहीं मिला। नहीं मिला। साला केवल नाम बदनाम है कि इधर बॉर्डर पे गांजा दारू सप्लाई होता है। क्यों साहब? सरकार भी यार जंगल में हम लोग की ड्यूटी लगा दी है। साला कुछ समझ में नहीं आ रहा है, केवल बोलते हैं वहाँ चले जाओ, यहाँ ये सप्लाई हो रहा है, वो सप्लाई हो रहा है। जी साहब। ऐसा करते हैं, आज ड्यूटी ये कटवा देते हैं यहाँ से। अरे साहब, कटवा तो बहुत ठीक ही रहते हैं इसे, तुम मसा काट ले जाते नहीं। हाँ, आज भर और देख लो। हाँ। हवलदार। हाँ साहब। अच्छा, वो देखो। हाँ। अभी कल जो आदमी गड़ारी पे लेके गया था एक मुर्दा, हाँ। उसी तरह का कोई और लेके आ रहा है। हाँ साहब, वही तो है, हमें लागत बा। आने दो साले को, उसको रोको। आवे दे। देखते हैं उसका क्या मैटर है। आवे दे, आवे दे साहब। अरे ओए, ए, रुक, रुक। का साहब? कल तुम ही था ना, एक गड़ारी लेके जा रहा था? हाँ साहब, मैं ही रहे। तो आज कहाँ जा रहा है? साहब, माई है। माई? हाँ। क्या माई? साहब, आज हमार माई मर गई। अच्छा ये बताओ, तेरे घर में हो क्या रहा है? कल तेरा बाप मर गया, आज तेरी माँ मर गई। अरे साहब, काल बाऊ खतम भए रहेन न, ओनही खुशी में माई चार पाँच लोटा पानी पी लीन, मरि गई। साहब जाई। इनका भी पेट फूलने लग रहा है। हवलदार। अरे साहब, एक काम करो, इनको चेक करो। ए साहेब, बताए तब माई पानी पी लिए रहीन। तुम चेक करो, मैं जो बोल रहा हूँ उतना करो। ए साहब, हम केहू मेहरारू छुइत नाहीं। क्यों? ए साहब, भाई कोनो अबजस लग जाए तो आप ही छुएं। ए साहब, जाई? अबे रुको, बिना चेक करने हम जाने नहीं देंगे। कहाँ जाई जाई करता है? साहब चेक करता ना भाई। क्या रे साले, ये तेरी माँ है? इसका पेट क्यों फूला है? क्या रे साले, तुम दोनों गांजा सप्लाई कर रहे हो? इसीलिए तो बदनामी है, पूरा गौरा गजेंद्रपुर में गांजा दारू सप्लाई हो रहा है। हवलदार। हाँ सर। पकड़ो साले। साहब छोड़ दे, साहब छोड़ दे। रुक जा साले, नहीं तो एनकाउंटर कर दूंगा। कहा था साहब, रुक जा ना, तो गाड़ी गोली मार दे भाई। रुक जा रे सारे, दौड़ाम गिर रहे बुढ़वा के। रुक सारे। रुक जा सारे, रुक जा, मार दे भाई। रुक जा रे सारे।